का जनी कहाँ गई बड़कऊ? ओ बड़कऊ! हाँ, अम्मा। अरे, का करत है बच्ची? अरे अम्मा, जाइत रहा सब्जी काटे, थोड़ी कटा लियो अम्मा। अरे, धरो, लाओ, कटा ले। ले। धरो। थोड़ी जल्दी हो जाए काम। तू तो गई रहा दवाई लावे। तो दवइया तो नहीं देखाई परी हमका। दवइया का अम्मा, हुआ गए हन डॉक्टर खुआ। कौने डॉक्टर के? उनका तुम नहीं जानतू हो? हमका का जानी, हमको का पता है कौन डॉक्टर अही? वही जौन अम्मा सदर बाजार में नवा क्लिनिक खोलिन है। अरे, क्लिनिक तो बहुत खुली है, लेकिन नमवा तो हुए चाहिए कौनो डॉक्टर के। नाम नहीं जानतू अम्मा? हमका का पता है नाम? अरे उन्हीं, उनका का कहत हैं, अच्छा नाम रहे उनका, नाम नहीं याद आ रहा। अरे अम्मा, उनका नाम रहे मुतंजन डॉक्टर। कौन मुतंजन? ये मुतंजन डॉक्टर कौन है? अरे रहा अम्मा, मुतंजन डॉक्टर नाम, जो आज नवा क्लिनिक उन खोली है वे। ओफो भैया, हम आज तक उनके नामे नहीं जाने, तो बताओ तुमका इतना। अब भाई काल चली आ रहे, तुम्हें सब पता है। कौन मुतंजन है, कौन और तुम अम्मा कहतू दवाई नहीं दीन। हाँ। तुम हमसे पूछो। हाँ। वो यूं कहें, हाँ, कि का कहत हैं, तुम आज का खायो? हाँ। तो हम बताएं उनसे कि आज तो हम सिर्फ सुबेरे, हाँ, दाल, चावल, यह सब खाई थन डॉक्टर साहब, हाँ, और कुछ नहीं खाई थन। हाँ। तो वो कहिन, जब तुम यूं खातू है, तबे तो तुम्हारा पेट दर्द करत है। हाँ। तुमका चाहिए वहाँ मोमोज खाओ जाए, बर्गर खाओ, हाँ, चाउमीन खाओ, तभी तो हम बाजार चले गए। हाँ। वो कहिन, "जाओ, अभी तुरंत खाओ जाके।" तब हुआ हमका छोटको मिल गई। और वो जौनी चाची, वो गलत समझ के पता नहीं का तुमका भर देती है, और बस तुम भैया भड़क जातू हवे। का भड़क जाइत है? अब हमका तो पता हुए चाहिए कि तुम कहाँ जातू है, कहाँ आवतू है। उधर छोटको अबहीं तक आई नहीं, ना वो दिखाई नहीं पड़ती है। अम्मा, आज तो बच्ची, छोटको को फोन किहो रहा है? हम तो अम्मा करे रहन, तुम करो। हम काहे से करी, काहे हम करी बताओ? अच्छा, ठीक है। उनका तो चाहिए कि लाओ बुढ़िया से बात कर ले। हाँ। चाहिए कि ना चाहिए? अच्छा, अम्मा, हम फोन कर दिए रहन। अच्छा। शायद वो आज आ जावे। अच्छा, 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 ठीक है। चलिए अम्मा, खाना बना अच्छा, चलो, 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 जल्दी बनाओ। आज बड़ी देर होइ गई, पता नहीं छुटकी आवे कि ना आवे। हमका भैया जाड़े में बहुत आफत है। आज को फोन करी, पता नहीं कहाँ आ रही कि नहीं आ रही है। वही देखियो, कैसे मटक मटक के गई। बताओ, हमसे झूठे हाल नहीं पूछिस कि लाओ पूछ ले। इतनी मक्कार है कि हमार छुटकी बहुत ही ज्यादा मक्कार हुआ चली जा रही है। बताओ, मटक मटक चली गई। अब बताओ, हैं, केहू से पूछबो नहीं भाई कि अम्मा का हाल, का चाल, खायो है कि नहीं खायो है, और कुछ चाय पानी पियो कि नहीं पियो है। आए मटका चली गई। ए दीदी। हाँ छुटको, आइ गए ना? हाँ, आइ गए ना। अच्छा भैया, आइ गई बच्ची। आइ गए। हाँ। ले दीदी, अपन साड़ी रख लियो। हाँ, अरे साड़ी वाड़ी रखो उधर। अरे अपन दे दे लागे। अब और सब घर पर ठीक है? हाँ, और सब बढ़िया। मम्मी लोग ठीक है? कहीं मम्मी लोग ठीक है? हाँ, मम्मी लोग सब लोग बढ़िया हैं। चाय वाय बनाओ? अरे चाय ना बना, नहीं, चाय ना बनाओ। चाय पी के तुरंत भैया छोड़ के, भैया के धुआं तरा देर, तो भैया बाहर छोड़ गए। अम्मा मिली? अम्मा बैठी रहे बाहर। हाँ, हाँ। कुछ कहीं तो नहीं? हमसे कुछ नहीं बोले, हम कुछ नहीं बोले। अरे बच्ची, बोल दे तू, बड़ी ऐसो त्याहा उनके। अरे दीदी, का बताई, हमार बोले मन नहीं करत बूढ़ा से। अरे चलो, हम साथे चली थे और चलो बोल दियो, चले। नहीं चलो ठीक, तुम कहा तो बोल दे, अपने हमार मन नहीं कर रहा है, हमका गरियाई ना। अम्मा, ओ अम्मा, अम्मा, का करे हो? क्या करी? हाँ। कीर्तन भजन में लगी है ना, और क्या करे का है? अम्मा, छोटको आ गई हैं। आ गई हैं, हाँ। देखा है, आ गई। काहे, का होइगा? बोली नहीं ना है, मटकती चली गई है। बोली नहीं तुमसे? अरे, हमका घूम के देखी नहीं ना। अरे अम्मा, छोड़ो, आई है, जड़ाइ गए होई। अरे हाँ, और सारा आगे जाड़ा अंदर चली आई हुई जल्दी। सारा जाड़ा उन्हीं छोटका? अम्मा, अम्मा नमस्ते। नमस्ते। और ठीक हो अम्मा? हाँ, ठीक रही चाहे ना रही, तुम्हें का करे का है? तुम्हें का करे का है? अरे अम्मा। रही चाहे ना रही। अरे तुम्हें तो लड़ाई करे रहे, तब हम चले गए रहन। कौन लड़ाई की ना तुमसे की? कतना कर, कतना कर, अरे कतना अम्मा, कर आई अब ना नवा साल आवे वाला है, गुस्सा गर्मी छोड़ दियो। हाँ, हाँ, अब सब छोड़ दियो गुस्सा गर्मी। वैसे से आई। हाँ। अरे दुआ सलाम तो मैं नहीं करत है, वहीं बैठी रहन जी ना। कहाँ बैठी रहो? हम कहाँ देखे? हम नहीं देखे, कहाँ बैठी रहो? अरे सबको जड़ा दी हो बच्ची, यही खातिर तो नहीं करे हम नहीं देखे जिज्जी, देखे तो बोलते ना का। हाँ, यह बात तो सही है। हाँ, बात तो सही है, तुम तरफदारी करो उनकी। को दे अम्मा फोन नहीं करो कि देखी छोटकी कहाँ गए हैं, पता न अपने मायके के कि कहूँ और चली गई, यहाँ नहीं पता लगायो। तुम करे रहा एको बार? हम काहे करे? काहे? लड़ाई तुम करे रहे तो तुमका पहले करे के रहा फोन। हाँ, हमका पहले करे के रहा। और का? हाँ, बुढ़ापे मा हम इनका खबर ले, ई इनका कोई जरूरत नहीं ना है कि बुढ़ापे मा सास के खबर ले ले। हम तो लेते हैं खबर। फोन बुढ़ऊ से फोन कर तुम चले होते। बुढ़ऊ वही इतना है, फोन दियाता नहीं ना हमका बात करे का। हाँ, तो फोन ले लो ना, पप्पा से कह दो नवा लेके दे दिए। अरे, जब लड़का नहीं ध्यान देते तो बुढ़ऊ का ध्यान दिया है? लड़का नहीं दे तो पप्पा तो दे है ध्यान। वो नहीं करती। अम्मा, अकेला नए साल में पप्पा से गिफ्ट लई हो। हाँ, तो हम जाए थे एक सत्संग में। सत्संग में? हाँ। अच्छा, वो यूं तो बता दो, कब तक आई हो? अब हमका शाम हो जाए। अब पप्पा कहाँ गए? पप्पा गए कहूँ घूमे। घूमे गए? हाँ, हम जाए थे। अच्छा। ठीक है, अम्मा, आए। निकित ना रहत जायो। अच्छा। और निकित ना करो, खाना जो है टाइम से बनाए के बुढ़ऊ आवे तो उनका खिलाए विलाए दिहो। ठीक, और ठीक। हमका थोड़ा देर लाग जाए। अच्छा अम्मा। हाँ। ठीक, अच्छी तरह जाओ अम्मा। हाँ, ठीक है। साल वाल ओढ़ लियो अम्मा। ठीक, ठीक। स्वेटर पहन लियो अम्मा। हाँ? जा तो रहे, मगर अकेले जा रहे हो, कोई के साथ जा रहे हो? अरे, हमें सहेली है, खड़ी है बाहर। अच्छा, खड़ी है? हाँ। कोई बगल वाली चाची? हाँ, हाँ। नहीं है, और कोई? अच्छा, अच्छा, जाओ, जाओ, हाँ, जाओ। जाए थे। ठीक, ठीक, जाओ, अच्छे से ना जाए, हाँ? ठीक से रहो। हाँ, ठीक, ठीक। हाँ।